का हो विजय भाई, ये का करता है यार? गरा गरे है, चाची यहाँ ना का घरा? नाही यार, गए हम मौसी खिया। का भा? नाही यार, कुछ नाही यार भाई, हमसे केहू यार किस्सा एक बुझाए रहेन भाई, तो चाची से पूछवइया रहे हैं, तुहिन बताइ देबा भाई कि ई बतावा कि जात रहेन, जात रहेन, सार कहेन बैठा। अच्छा। मान ले तो सार का कुछ काम रहा होए। यार, तू समझ ना पाया। जात रहेन, जात रहेन, सार कहेन बैठा। तोहरे सार मान ले हुआँ छेड़ी चरावे आ रहा हो, तोका देखेन तो कहेन बैठा। अबे साले। यार भाई, तू अजीब आदमी है यार, कहा कहीं किस्सा आई। तो एमा सार तोहरे कहाँ से आई है? का हुआँ आलू निकोले आ रहे हैं? यार भाई, किस्सा या तो कहा था ही ना यार। किस्सा या? हाँ। क्या बात कर रहे हैं? तो यार, हमका पता ना है यार। पता है भैया, अरे, अगर पता होए तो कमेंट में बताया जरूर।